अरे झिनकुआ के माई, लाओ तनी पानी वानी पीतो, आज हम्मे रतिया भर दौड़ते बीता, हराम दे कहित बाटे हम। का बे हो झिनकू के दादा, तू इतना हाफत डाकत बाटेउ, कहूँ जग जीतत रहे हो? अरे अब हम काव बताई झिनकुआ के माई, वह छेदिया के बेटउआ के बराते चला गए, दू ठो पूड़ी खाइ लिहन ना, लागत है कोनो टोना मार दिस रहा, रतिया भर पेट झरा है, रतिया भर दौड़ दौड़ गए बाटे। अरे दादा हो, निरहा रहबे करियो, पूड़ी नाय दू ठो देखे रहो आखी कि गयो लीले लाग्यो। अरे कहूँ जावा आवा जात बाटे तो तनी रुक थाम के खावा जात है कि नाई जवन पावे जवन खाते रहे, खाते रहे। नट्टी बराबर ठूस लेबो तो और का होई, पेट नाई झरी तो। चलो बैठो, आइत बाटे, दीत पानी वानी। हमें झुके निरखित करे रहो खाली बस। का रे झिनकुआ के माई, दुई पूड़ी खाएन नाई, ते तो दादा एकदम कोहार कइ ढारे। देख, ना कोमरे गाड़ी जान परे, ना मूड़े जान परे, आ कमन मियर हन, आ तोका कहतो शर्मो नाई लागे, जैसे हमें कुल कहे ढारा थे। काऊ शरम लागे झिनकू के दादा, काऊ शरम लागे? अरे गए रहो ससुररिया, हम नाई देखे रहन, आय? अरे बहिनिया के सदिया मा बिहावा मा, जमन जे लावे तमन खाते रहत रहो, जमन जे लावे जमन दिए, ई नाई कि अच्छा रहाई दियो और क्यों बाटे, दियत रहे खात रहो। अच्छा मोटका, तो तहार मतलब बाटे कि जे जहाँ जाए, पेट मुँह धइ के जाए आए। अब खनवा काव बना है मोटकी, लाओ तनी खाइ ली तो, भूख बड़ा तेज लाग बाटे, का करी? दिना भर रतिया भर दौड़ते बीता है, और तनी दवाई वाई खाना आराम भय, लाओ तनी दुई कवर खाइ ली तो। देख ले झिनकू के दादा, जाओ वल्लो, अभी सानब पिसान और बनाइब मोट रोटी, समझियो? और ओकरे साथे पीसब नून, मिर्चा, लहसुन, बढ़िया, तब खावा जाई। वल्लो चलो, अब बनाइत बाटे। झिनकू के दादा, तुहे अब देखे हमार खून खौलत बाटे। ससुरारी गयो दादा, हमार नाक पूछ कुल कटाए दिहो। यह सब कहा दादा, कोनो चीज आँखी नाई देखे लागत है एकर मर्दा। हम तो सुन के हमार करजवा पाका होई गए, राम दे कहित बाटे। अच्छा मोटका, तो तुहे ई सब कहिस तब सुनियो, और तोहरे भौजी तुही तो कहत रही कि लागत है मर्द खाना वाना नाई देतीन, दुबरान चला जात बाटे। और अपना देखो खाए खाए के मोटानी हाथी भई। कवन भतार काटी पूत काटी कहत रही दादा, तनी ओकर नौवा बताओ तो हम्मे। केहू दूसर नाई कहत रहा मोटका, तोहरे बड़की भौजिये कहत रहीन, केहू दूसर नाई कहत रहा। हम्मे है कि जवन चढ़ लिए वो नटिया पा, घुघुआत बाजत हूँ हमसे, जैसे हमसे बाजत हूँ, जा वैसे अपने भौजी से बाजो तनी भर तो, तब देखी का हुआ था। ऐसे जहिया करबो ना, जिंदगी में तोहरे भौजी ना पूछिहैं तुका, समझियो? हमरे ऐसा तो बाल बाटे, जौन खात ही भैंस गत, घुघुआत ही पाले बाटेन, कोनो दूसरे के घरे होते तो बसर ना हुआ थे। हाय रे मैया हो, हमरे मर्दे दादा हम्मे ताना मारत है। दई रोजी ना करे ददई, ऐसन मर्द मिले हमरे घर दादा।